दखिनहिया, ओ दखिनही पतोहिया, ये भतारी काटा, तोहरे मर्द के आवे के टाइम होई गए। नाई खाए का नाई सही, लेकिन बर्तनवा त धोए माज के रख दिया। हे पतोहिया, ललकी मोटकी दखिनही कहाँ है और ये? कौनो ना बिलगाती है बहिनी, कौनो ना। हाँ बहिनी, मने अनका लोग ऐसन अलगर्जी हैं, ऐसन अलगर्जी कि गर्ज ना पड़े त कौनो काम ना करिहैं रे, अनरन का पियास ना लागे, आ पानी ना भरिहैं। का बताई, अब हमार बेटवा हुआ हमें पीरा बाटे, यही के नाते हम बनाई दिहन छोला पूड़ी पनीर पालक, लेकिन ई दखिनही हमसे गुस्साई गई घुघुटाही। वका खुद सोचे के चाही, सासू अम्मा तू करो जौन तुहे करे का है, हम नाई करब सासू अम्मा, हमार मना नाई पा रहा। लेकिन नाही, अगर हम सास होई त तनी भरी इज्जत त करे के चाही हमारी, लेकिन नाही, सोचती है खाली सासू अम्मा इज्जत करे त हमसे होई पाई, बिल्कुल नाही। हियाँ बहिनी, कौनो मेहमान वहमान आए हैं का? ई टेम्पू काहे ठाड़ी हमरे मोहरवा पे? पतोहिया, हो मोटकी, बनवरिया, कहाँ है रे तू ना? कहाँ है? का होई गए सासू अम्मा, काहे ऐसा नटी फारती है? अच्छा भतारी काटी नटी फारती है। देखी, ये टेम्पुइया पे किया आए बाटे, त जानती है, केहू के रिश्तेदार उश्तेदार आई हैं कि तोरिया केहू आए है, किया आवा बाटे, बताई देता। सासू अम्मा, हमहू के ना मालूम किया आए है, तोहारी कहूँ भैया भौजी तो नहीं आए हैं। मजाक, मजाक हमसे, मस्ती हमसे। भतार काटा चेचा दबाई देबै तोहारी अब्बे। अब्बे दबाई देबै चेचा, बनवरिया ना बचाई। दबाई दे अम्मा, दबाई दे, हम ना बचाइबे, दबाई दे, हम तो चाहते हैं यार। चुप दहिजरा काई पूत, चुप। आग लाग जाए, अपने तो कहे रही चेचा दबाई देबे, तो हम कहेन दबाई दियो। हाँ? अब चुप काव करत ही अम्मा? तो हम कहेन तो एके मतलब ही नहीं है, तो हम बोलबिए। मार डारब, जानी जाए ढेर हमसे बाज बाउता। आग लागे, हम कब बाजेन? जा ही सास पतोह जौन करे के हो तौन सुलह कर, हम जाती है। तोहरे लोगन के बीच में बोलब गुनाह होई जाती है, गुनाह हम। बता रे पतोहिया के आए है रे? राम दे सासू अम्मा, हमें जो मालूम होता तुम्हें बतौते नहीं। वीरेंद्र! हाँ रे पतोहिया, उहे आए होई, दहिजरा के पूत पचिलारे फोन लगाए रहा। चले, चल, इतना टाइम लग गवा का आवे में? हम तो मान लिहे रहन कि दहिजरा के पूत बहाना बनावत रहा, झूठ बोले रहा। सासू अम्मा कहाँ होइहैं तब? हाँ? चलो, चलो, हमन अगाही चला सासू अम्मा, दखिनाही के आवे से पहिले गही खेते घूमा। कोहा बनावे के रहा, लहसुन का धनिया बोवे के रहा, तो ललका दखिनाहा कोहिम लपटुआई दिया है, यानी चलो हमरे निपटाई लिया जावा जाए, का है, का माजरा है। चलो सासू अम्मा जल्दी से, नहीं आउते हुई उहा। चल, खुशखबरी रही तो बताइब दखिनाही का, अगर बुरी खबरी रही तो बइलाई देबा दहिजरू के पूती का। घर में हले ना दियाबा, चौखट नांघे ना दियाबा हम। हाँ सासू अम्मा। हे सासू अम्मा, सासू अम्मा, मजे मजे चलो, मजे मजे। हाँ? अरे रुकी जा रे, रुकी जा, हमार बेटवा गलत काम नाई कइ के आ होई, त कम से कम यार के थरियावा त लई लिए दे। हे बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, अम्मा कहाँ रह गई तोहार भला भाई, अबहिन तक बहुरी ना? हाँ बीरेंद्र जी, मैं भी यही देख रही हूँ, अबहिन तक तुम्हारी अम्मा आई नहीं। दीदी रे, जब तोका आवत है गवारी भाषा बोले, त कौनो जरूरी बाटे शहरी का भाषा है का? हाँ, गवरिया बोल ढारा। तोहरे दोनों बहिनी हर वखत लड़ता ही रहती हौ। का चाहती हौ अम्मा, हम बइलाई दें घरा से? बिल्कुल ही नहीं बीरेंद्र जी, हमरिया काहे चाहब? हे बीरेंद्र जी, हम लोग नहीं चाहते कि तुम्हारी अम्मा हमको घर से बइलाई दें, जाने? बइलाई दे नाई, अगर तू अपन भाषा यूज करती हौ, त बइलाई दे नाई होई, भगा दे, भगा दे होई, भगा दे। चला, चला, अब हमको पढ़ना ना पढ़ाओ, हम भी पढ़ी लिखी हैं, वो भी इंग्लिश क्लास की लड़की। हाँ, पढ़े लिखे हई तोहरे लोग, उ त हमहू जानिती है, लेकिन हाँ, हमारी अम्मा तनी गाँव का हुए, तवनिका आगे गवारी भाषा बोलियो, इंग्लिश ना झाँकियो, अउरी तय अउरी, तनिक प्यार मोहब्बत से, एतना प्यार अम्मा के हमरे देखाया कि तोहरे लोगन का मोहाई जाए हमार अम्मा, मोहा। ओ बीरेंद्र जी, तुम्हारा मिशन ना कंप्लीट होगा, कोई परेशानी की बात नहीं है। हाँ बीरेंद्र जी, तुम घबराओ बिल्कुल ही ना, हमारी दीदी भले झाँकती है इंग्लिश, लेकिन तोहरे अम्मा के सामने अब्बई देखा, तड़ा तड़, तड़ा तड़ गवारी भाषा बोली है अब्बई देखा। तोहरे लोग गवारी भाषा, गवारी भाषा का लगाई हौ? देहाती भाषा नहीं बोल सकती हौ? हैं? का तुहे लागत है हमरे गवारी हन गवार? माफ कर दो बीरेंद्र जी, हम लोगों से गलती हो गई। हाँ बीरेंद्र जी, माफ कर दियो, गलती तो होई गई बाटे, हमरे गवारी नहीं बोली थे, मतलब देहाती भाषा। बीरेंद्र भैया, ओ बीरेंद्र भैया। देखा, देखा, हमार भौजी आवत ही, भौजी। वनहु के आगे तोहरे लोगन के अच्छे से बन के रहे के पड़ी। काहे कि हमारे भौजी अगर खुश, त माई खुश, माई खुश त दादा खुश, दादा खुश त घर भर खुश। बस तोहरे लोगन का दिल जीते के बाटे है हमरे भौजी का। ठीक है बीरेंद्र जी। हाँ भौजी, यहाँ हयन भौजी, हाँ। ई क्या हुआ बीरेंद्र जी? पहचान का हुआ बिरंदर का आइन है ना। सासू अम्मा, जाके बिरंदर का आरती उतार लियो, आ दखिनाही आई जाई तो कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, कौनो जरूरी थोड़ी ना कि बिरंदर के मेहरारू हैं दोनों जनी। ए तो हमहू के लागत है, हम अपने बेटा पर नाज है, नाज, गर्व तो बहुत ज्यादा बाटे। जानत ही हमार पतोह, हमार बेटा अपने मेहरारू का, अपने माई का कब्बो धोखा ना दीहैं। यही के नाते हम कहित है, बीरेंद्र पे हमार भरोसा बहुत ज्यादा है, इतना ज्यादा कि उम्मीद कबो टूटी ना। हाँ ठीक बाटे, ठीक। अब ढेर तारीफी ना करो अपने बेटवा के। अगर दखिनाही यानी के दोनों जनी के संगरिया, भले कौनो रिश्ता नहीं बाटे दोनों तीनों जनिया के, अगर संगरिया देख लीस ना तो ओकरिया है जौन ज्वालामुखी बाटे गुस्सा के, यस फाटी, यस फाटी कि तू समेटी, साथ में हमहू समेटी। और इत बीरेंद्र का त यस लपेटी, यस लपेटी, कब्बो हवा निकर ना पइहैं। पतोहिया हमें मालूम बाटे। तो हंसा ना, जाके आरती उतारा, आ इनके दोनों जनी का पानी दाना पियाई का, कहि दा जाए अपने घर। ठीक है रे पतोहिया, जैसन ते कहा। अरे हमार ताता, ताता, अरे हमार ताता, दुइ दू मेहरारू, दुइ दू मेहरारू बपई है, एक मेहरारू तो हमसे समरत ही नाई, तीन तीन मेहरारू राखी बपई। आई गए अपने काली जबान से काली बातें उगुले। कौनो जरूरी है कि बीरेंद्र के मेहरारू हैं दोनों जनी? हाँ? बीरेंद्र भैया पर हमें यकीन बाटे, जानते हो संगरी आई हैं इनके दोनों जनी संगरी, मेहरारू नहीं है बीरेंद्र भैया का। गलत समझे रहन रे, हे हमार मोटकी मेहरारुआ, हम्मै तब लाग बीरेंद्रवा तीन मेहरारू रखी, हम यक्के मेहरारू, जानत है बड़ा भाई होई बड़ा। मजाक करत रहे हम। तोहार गुस्सा दिया कैसन लागत है, जैसे अब हम लील जाबू ली। लील ना जाबै तुहैं, निकल जाब खड़े, जाने कुछ बाव ना कराबे। और हाँ, हमसे पहले तो ललकी दखिनहिया सबक सिखाई दी। जाओ हमार मेहरारू, कही था मजाक करत रहे हम। ठीक ही है, अब चुपाई माई का अपन मजाक अपने लगे तक रखो। यहरियन बहराए ना दिहा, नहीं जानत नहीं हम अब उनके आरती उतारी जात है, तो तोहारी अब देखा परछ देबै अच्छे से। का परछ दिया? तोहार सकल परछ देबै, निचवा है का अपने हाथे से। हमारी बेटवा, कितना बड़ा होई गए हमारी बेटवा। अम्मा, कब हम बड़ा ना रहेन, हम छोट रहेन अम्मा, इतना बड़ा तो रहेन। अरे हम बोलित है तो बोले दिया, कौनो जरूरी है तू बोलबो तब? हाँ बोलो माँ जी, बोलो, का बोले का है? मम्मी जी, बोला जौन बोले का है। देखा बहिनी, तोहरे लोग हमरे घर के नाई हुआ, तो तोहरे लोग हमें मम्मी जी ना बोला, माँ जी ना बोला, चाची जी बोला, चाची जी। चाची हमरन के यहाँ के ना नीक भाषा हुए। हाँ, हमरे यहाँ महतारी का महतारी बोल जात बाटे, सबके नाई महतारी बोल जात बाटे, लेकिन ये आप तो हमारे महतारी हो ना। हाँ मम्मी जी, महतारी हो हमार। तोहरे लोगन का बड़प्पन है बहिनी, हम महतारी कहती हम, लेकिन हम माई कहे वाली बहुत ही हैं। तीन पतोह ही हमरे, चार बेटवे ही हमरे, तीन बिटिया हई हमरे, सब हमैया तो हमई कहती है, महतरिया अम्मई सब कहती है, लेकिन और हमई ना चाही बहिनी। अब एक बेटवा के बियाह बाकी है, खाली ओकर बियाह कराए देबू हमार पतोहिया हमई अम्मा बोली, और ना हमई के अम्मा बोले, 11 लोग अम्मा बोले के लिए बहुत ही हैं। हमारी लाला तुहे नजर ना लागे, बम्बई से आयो गोरहर होई गयो गोरहर। हाँ अम्मा, गोरहर तो हम होई जाइती है, बम्बई जाइत है, गउँवा में करियाई जाइती है। अरे त गउँवा में घामे घामे रहबो, अब आई गए है धान काटे का है, चला धान काटे। लेकिन अम्मा, कहाँ है ललका भौजी, कहाँ है, नाई बिलगाती हैं? अब बेटा ललका भौजी है तोहरी मेहरारू, गा बाटिन खियते, खियता गोड़े, लहसुन हसुन बोवे घर। क्या बोली मम्मी जी, क्या बोली इनका मेहरारू? कौन है इनकी मेहरारू, कौन है? मजाक करती हैं, तोहरे मजाक के ना समझ ही आवत। ए बिटिया, मेहरारू तो मेहरारू रही है, क्या है क्या नहीं है, ऐसे का मतलब तोहरा लोगन का? तोहरा लोग जहाँ से आई है वहाँ जाए के बाटे, और का? मतलब क्या है आपका मम्मी जी? हम लोग कहाँ जाएंगी? हम लोग यहीं रहेंगी ना? जा बहिनी, आगी ना उगुलावती हमरे मुँह से त नीक रहती। अब जहाँ तोहरे लोगन का घर दुआर है वहाँ तोहरे लोग जाए के रहबू। ई तो हमार घर हुए ना, हमरे बेटवा पतोह के घर हो। तो हमारी मम्मी जी, हमारे माँ जी, हमरो तो आप ही के पतोह हो। का भय रे अम्मा, मुँहा काहे बाइली है? अरे मुँहा बाई ना, भतारी काटिन गजब मजाक करती हैं हो। क्या काटिन? क्या काटिन मम्मी जी? भतारी काटिन, भतारी काटिन, जानी भतार काटा के बिटिया, हाँ? गारी दिया हम तुम्हें गारी। माँ जी गारी दे चाहे जवन दियो, भाभी जी आप भी गारी दियो, वैसे आप सबके आशीर्वाद चाहिए अम्मा। बड़े भैया, आप दोनों जने के जोड़ी बहुत ही अच्छा लागती है। उ तो ठीक ही है, हमन का जोड़ी भगवान बनाइन है तो नीक लागता है, इंसान बनाए होतिन तो नाई नीक लागत। हाँ, नीक लगेगा ही तुम लोगों की जोड़ी, एक मोटा है तो एक पतला। का या मटकी, हमन का बेइज्जती कई दिस हमन के मुँह पे, बोलबे नाई कुछ रे सुसवा, अब ऐसे ठाढ़े रहबे, आय? तोका बेइज्जती कहिया से बर्दाश्त होई लाग? का बोली हम, हम तो समझ ही नहीं पाईती है, यानी कह लोग हुए तो हुए किए। कहा हमरे झिनकू के पापा, ई जौन बीरेंद्र दाद चिदवरे ठाढ़े हैं, अगर दोनों में ना इनका मेहरारू आई है तो का होई हमरे दखिनाही का? नागिनिया नागिन हंसती हैं, बिख उगलत है बिख, ऐसे ऐसा बोलबे रे, ऐसा बोलबे अपने दखिनहिया के बारे मा? अबे आवे द, बताई थी। अरे दिमाग नाम का चीज ही नहीं है। जौने हिसाब से हमार भाभी कहती है, तुम्हार भैया कहती है, अम्मा का माँ जी मम्मी कहती है, वही हिसाब से तुम्हें का लागत है, बताओ? हाँ, अब समझिया ने। ते तो कमाल के है रे हमारी मेहररुआ, कमाल के है। अरे ये अन्हरिया तो। हाँ, वह हमहू तुमसे कहे चाहित बाटे। ये अन्हरिया कहूँ बीरंदर का मेहरारू तब नाई हुआ? चुप, तहूँ बोलत है ढियरी। ऐसन हमार भयवा कई ना सकती। हमार यहाँ गिरधारी का पानी एकरे में ना लागी, परछाई ना लागी एकरे में। ई बड़ा नीक ही है, हमें मालूम है, अपने मेहररुआ का बहुत मानत जानत है। का भय अम्मा, उतरती नाई आरतिया? आ हमार उतार भय हुआ अम्मा, तानहु दूनो जनी के उतारी लिया आरती, बड़े दूरे से आयन है हमारी। उ तो हमहू को मालूम बाटे, बम्बई से आए हैं। हाँ तो मम्मी जी, देर में देर, अबेर में अबेर क्यों कर रही हो? हम लोगों को भूख भी लगी है, कुछ बनाई वनाई हो कि नहीं? बेटा, जो हमसे बदतमीजी करके कोशिश करबू ना, त जान जा, भले चप्पल ना पहिने हन, बेटवा के जूता निकाल के मारब, गाल छपी जाई। मन बड़ाई हमसे ना, आ तोहरे लोग का घर दुआरी जहाँ हुआ, वहाँ जा खाब खाओ। खाली हम अपने बेटवा खातिर खाब बनाए हैं, जानी? बेटवा खातिर खाब बनाने का क्या मतलब है? हम भी तो आपकी पतोह है ना, बहू है आपकी। वह बतिया बार बार एन्हरे उठत हई रे मोटकी पतोहिया, काहे ना सबक सिखौते ननी का? अत्या तच्ची दूरा दही जरा कई पूत, का ठाड़े ठाड़े ताकत है रे, बोलते काहे नहीं कुछ, समझौते काहे नहीं हम मैं? का समझाई रे अम्मा, कौन देखत है तोरे सामने बाटे, सामने दूनो बहिन हुए बहिन। अरे बहिन हुआ, उ तो हमहू के बिलगाती है, एक ठो दी चुरकी बान्हे ही छोटी हुए, एक ठो एक चुरकी बान्हे ही, लेकिन एके मतलब ही नहीं है हमार माँ जी बोली हैं। 10 दाई कह चुके हैं हमार माँ जी ना बोले, ना बोले माँ जी, हमरे 11 लड़का हैं माँ जी बोले खरती, लेकिन नाई इन्हन के समझे आवत। अगर ऐसा दतवा तू चिदुअरे रहबऊ ना, तो दखिनाही आई हथौड़ी ठोकी तोहरे दतवा, आ उखाड़ उखाड़ दी, आ कलुआ मारी तोहरे, जानत हो, जवन पहिने हसुआ ने का चैन, आ लटकाए हाथे में झोरा, हाथ गोड़ तूर दी मारी का। कौन मारेगा और किसको मारेगा? ये दखिनाही है कौन? दखिनाही एक पागल औरत है, तुम लोग समझोगी नहीं, तुम लोग पागल क्यों हो रही हो उसके पीछे? और हाँ, मेरी मम्मी है, इनसे इज्जत से बात करो, इज्जत से, ठीक है? हाँ, तो मैं तो इज्जत से बात कर रही हूँ, लेकिन तुम्हारी मम्मी गाली पे गाली दिए जा रही है, तो मैं कब तक बर्दाश्त करूंगी? हे दीदी, कौनो बात ही नहीं, मम्मी जी हुआ, माँ जी हुआ, गाली दियत है तो बर्दाश्त कर लिया, बड़ी है बड़ी। वाह रे बहिनी वाह, हई बिचवा में की तो बड़ा टड़ाका बोलती है, बड़ी बहिनी है, लेकिन इज्जत नाव का चीज ही नहीं एकरे लगे है। बेशरम होत रही बेशरम, लेकिन हई छोटकी वाली रे मोटकी पतोहिया नीक ही है, बहुत नीक नीक बात बोलती है, मीठ मीठ शक्कर घोलती है काने मा। Thank you माँ जी। तोहरे लगन के thank you अंके जा भाड़े मा। हम तो सोचत रहन खाना पानी खवा तोहरे लगन के पठावे का, लेकिन अब नहीं, पनिया ना दिया पिए का। जाओ अपने अपने घरे जाओ, जाओ। टेम्पू या तभी ठाड़ी है मोहरवा पे, वही बैठी जाओ, चली जाओ, जाओ। हम लोग कहाँ जाएंगी? तुम्हारे बेटे की वाइफ हैं हम, हम कहीं नहीं जाएंगी। आई बात समझ? ई वाइफ का मतलब का होत है रे मोटकी पतोहिया? उ वाइफ मतलब वह जौन तोरे मोबाइल में के ललके मोबाइल में वाईफाई जाती है, उ है हुए? हाँ सासू अम्मा, वाइफ का शब्द है ना हम सुने रहन। हे सासू अम्मा, हमको लागत है उहे इन्हन का नाम बाटे वाइफ। वाह, वाह रे गजब का सास पतोह का गवारी जोड़ी बाटे। हम कहत एक दिन कलुआ सुने रहन पढ़त रहा, फादर मीन्स पिता हुआ था, मदर मीन्स माता, अउरी का होती रहा? सन इन लॉ माने दामाद होती रहा, आ ई जन वाइफ हुई ना, उ वाइफ के कहती रहा पतनी। हाँ अम्मा, पतनी। पता ही जरा का पूत, पतनी माने पतनी होत है, बीबी होत है, औरत होत है, जाने मेहरारू होती है, अर्धांगिनी होती है। वाइफ, वाईफाई का मतलब का बाटे रे? चुपाई मारे रहे, चुपाई मारे रहे, हमरे बेटा के पहिले से एक ठो पतनी बाटे, पतनी। ज्यादा पतनी पतना ना करे ना, मार के पतला कइ देबे और तुम है। ए बाबू, बाबू, हाँ, कह दो कि इनके लग जाए अपने घरे, इनके लगन के हिस्सा खाना नहीं बनाए हैं, खाली तोहर हिस्सा बनाए हैं, अपने दखिनाही पतोहिया का हिस्सा। कहाँ जइहें अम्मा, निकल लो, तुम्हें मालूम है नहीं, हम बताई दिया चाहती है, हमारी मेहरारू हुए दुई के दोनों जनी, मेहरारू हुए हम। का कहते बच्चिया? का बोले रे दही जरा कई पूत? उ है जवन सुने रे अम्मा, ई बतिया सच है ना कि है झूठ?